ए, कैमरा बंद करो जी, क्या ताक झांक लगाए हो? अभी बैटरी खत्म हो जाएगी तो शूटिंग रुक जाएगा। ए डायरेक्टर साहब, हम तो खाली देखत रहे कि फोटोइया सही से आवत कि नाई, दिखात अच्छे से कि नाई। अच्छा ठीक है, ठीक है, जल्दी से हीरोइन को बुलाओ, टाइम बहुत कम है। हेलो, हाँ मैडम जी, अभी तक आप आई नहीं शूटिंग पे। क्या हुआ? समोसा खा ली थी आप? आपका पेट गड़बड़ है? अरे मैडम जी, तब तो बहुत बड़ी प्रॉब्लम हो गई। अब बताइए, शूटिंग का क्या होगा? चलिए ठीक है। ए डायरेक्टर साहब, बहुत गड़बड़ होइ गए हो, हीरोइन सेट पे नहीं आई पाई ही। अरे क्या होगा, काहे नहीं आएगी? अरे डायरेक्टर साहब, अब तोहसे का बताई, वो खाई ले रही बाहरी समोसा और हगत हगत उनकर होइ गया हालत पंचर, यही के मारी आज सेट पे नहीं आई पाई ही। अरे दादा रे दादा, तब तो आज शूटिंग भी नहीं हो पाएगा। ये हीरोइनियों का ना बेरो बेर नखरा बढ़ता चला जा रहा है। क्या जमाल घोटा खा के बैठी है? बनवारी, जाके देखो गांव में कोई अच्छी लेडीज हो, उसको बुलाओ, हीरोइनियों को मैं छटाई कर देता हूँ अभी। ए डायरेक्टर साहब, हमरे नजर में तो कौनो बढ़िया लेडीज बाहिन नाई है गाँव में, कुल वही भैंस असस बाहिन, गंवार पढ़ी लिखित बटबे नाई किहिन, तो के के बोलाई? अरे बनवारी, कुछ तो करना पड़ेगा ही। देख रहे हो, हीरोइन का हगते हगते हालत खराब हो गया है। आज शूटिंग नहीं हो पाएगी तो बहुत बड़ी गड़बड़ हो जाएगी। देखो कोई होगी लेडीज, लाओ, पैसा का लालच दो, दौड़ते हुए चली आएंगी सब लोग। अरे डायरेक्टर साहब, अगर आप परमिशन दें तो हम अपनी मेहररुआ के बुलाए लेई। बहुत बढ़िया बा, ओकर बॉडी फिटनेस अच्छा बा है, देखबा देखते ही रह जाबा, कैटरीना कैफ के फेल कई देत है। गजब बनवारी गजब, दिल खुश कई दिया। तो शुभ काम में देरी काहे? बुलाओ अपनी मेहरारू के, शूटिंग चालू किया जाए, जल्दी करा। अरे डायरेक्टर साहब, आप टेंशन मत ल, अब्बे देखा हम फोन लगाई थे और दौड़त के हमार मेहरारू आए। हेलो मोटकी, कहाँ है रे? इतनी जल्दी आओ तो। हाँ, ये पिछरमा जौन कुटियवा एक बा है, वही फिल्म का शूटिंग होता है और तोके हीरोइन बने के मौका मिलता है, तो तनी जल्दी आओ। बोला झिनकुआ पप्पा, हम आइ गए। अरे, ते बड़े जल्दी आइ गए रे। अबे हमार फोनवा कटबो नाई किया, तब से ते पहुँच गए। अरे झिनकुआ पप्पा, तोसे का बताई, हीरोइन बने के मामला बा ना, देरी करी तो छटैया हो जाते, तो हम मेरे जल्दी जल्दी चली आए। ए डायरेक्टर साहब, ला तोहार हीरोइन आइ गई, कैटरीना कैफ। ए बनवारी, हम तोसे सुंदर कौनो ब्यूटीफुल लेडीज बुलाए कह रहे, तो मन तू गाय भैंस बुलाई दिया। ए डायरेक्टर साहब, आज तो गाय भैंस से काम चलावे के पड़े, नहीं तो आज के दिन पूरा खराब हो जाए। ठीक है बनवारी, जब इतना कह रहे हो तो आज गाय भैंस से ही काम चला लेते हैं। आहा, क्या माल लेकर आए हो बनवारी, गजब। हे दहिजरू पूतू डायरेक्टर राव, हम तोहे माल नजर आवत है? तोहरे घर माई बहिन नहीं है क्या? अरे, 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 शांत, शांत, शांत। मेरे कहने का मतलब है, क्या हीरोइन है, क्या बॉडी फिटनेस है, ऐसी खूबसूरती मैंने आज तक कभी नहीं देखा। आपके आगे कैटरीना कैफ तो छोड़िए, ऐश्वर्या राय भी फेल है। वाह, क्या गजब लग रही हैं आप, एकदम परफेक्ट हैं हमारी शूटिंग में हीरोइन के लिए। चलिए, चलिए, मैं आपको डायलॉग बता देता हूँ, क्या बोलना है आपको। माई, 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 हम तोके बचाई लेब। ठीक बोल लेंगी ना बढ़िया से? अरे डायरेक्टर साहब, तोहरे मुँहे से आपन तारीफ सुन के ना हमार दिल एकदम गदगद होइ गए। तो हमहू तोहे खूब बढ़िया से डायलॉग बोल के दिखाई देबे, का याद करबे? डायरेक्टर साहब, हम इतना बढ़िया डायलॉग बोली थे ना कि पूछा जिन। हम पहले रामलीला में काम करत रहे। अच्छा, तो रामलीला में काम करत रहू? केकर किरदार निभावत रहू? अरे डायरेक्टर बाबू, हम पत्थर के किरदार निभाए, पत्थर वाला रोल करे रहे। पत्थर के रोल? अरे पूरा रामलीला हमहू देखे है, ओमा कहाँ पत्थर के रोल केकर बा है? अरे डायरेक्टर साहब, एकर मतलब तू रामलीला सही से नाई देखे है। अरे उहे जौन अहिल्या के श्राप मिला रहा, पत्थर बन गए रहीन, तो उन्हीं के हम किरदार निभाए रहे। अच्छा, अच्छा, तो वही पत्थर हैं आप जो अहिल्या बनी थी? चलिए ठीक है, कोई बात नहीं, बहुत अच्छा रोल था। चलिए आप कैमरा के सामने खड़ी हो जाइए और मैं जैसे एक्टिंग बोलूंगा, लाइट कैमरा एक्शन, वैसे आप एक्टिंग करिएगा। तो चलो रेडी हो जाओ, light camera action. Cut, cut, cut. अरे डायरेक्टर साहब, काहे इतना साफ साफ चूतिया बनाई रहा हमें से के है? ये लाइट कहाँ बा है? खाली कैमरा भर बा और कहा था लाइट कैमरा एक्शन। अरे पागल औरत। का बोला? का बोला हमर घटाऊ? अरे मैंने कुछ नहीं बोला, मैंने कहा क्या हीरोइन मिली है मुझको। ठीक है, ठीक है, जाइए वहां पे। तो रेडी, लाइट कैमरा एक्शन। ए डायरेक्टर बाबू, एक्टिंग करत है, लेकिन पैसवा कहिया मिले? अरे तुम इधर क्यों बार बार चली आ रही हो? शूटिंग चालू है ना, शूटिंग खत्म हो जाएगा तो पैसा तुम्हें मिलेगा। चलो जाओ। अरे जीजी रुका हो जीजी। अरे मारे, अरे मारे, सांस फूला था। आई का भरे ललकी, का भा? काहे हाफत है, काहे चिल्लात है, का भा? अरे बड़की जीजी, हम सुने हैं कि तोहे हीरोइनी के रोल मिल गया और तू एक्टिंग करत हो, शूटिंग करत हो, तो हम भागते भागत चली आए बड़की जीजी। अब का बताई रे ललकी, ये हमार किस्मतिया इतना बढ़िया रहा, आज पूछा दिन। ऐसा ना डायरेक्टर साहब की ना खूबसूरत एकदम बॉडी फिटनेस वाली ऐश्वर्या राय निया हीरोइन चाहत रहे, तो सगरा हेरे ना मिली कतौ, तो हमके बुलाएन झिनकुआ के पप्पा। जब आए तो हमें सेलेक्ट कर लिहिन। चल बढ़िया किहे, ई बहाने ते गाँव में जाइके बतउबे त बड़की जिज्जी के रोल मिला बा हीरोइनी के, शूटिंग करत हन। अरे भाई, बाद में बात करना तुम लोग, शूटिंग चालू है, चलो पहले अपना डायलॉग बोलो। तो चलो, रेडी, लाइट, कैमरा, एक्शन। डायरेक्टर साहब, देखा ललकी हमरे ऊपर हंसत है, पहले ओके चुप करावा। काहे हंस रही हो जी, हैं? डायलॉग अभी बोलने के लिए कह दिया जाए कि नहीं बोल पाओगी, दांत निकाली है। अरे नहीं नहीं डायरेक्टर साहब, गुस्सा ना करा, डायलॉगवा बड़की जिज्जी के बोले दे, उन्हीं के ऊपर शूट करत है, बढ़िया बा है, चला चला शुरू करा। Light, camera, action. माई, माई, हम तोके डुबाई देब रे माई। ये क्या बोल रही हो जी कि डुबा दूंगी? ऐसे बोलो, बचा लूंगी। हाँ हाँ डायरेक्टर साहब, आवत है, आवत है, रुक जा, बोलत है। Light, camera, action. माई, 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 हम तोके बचाए लेब रे माई। Cut, cut, cut. अरे, ये कौन सा डायलॉग बोल रही हो? तुम्हारे अंदर से आवाज निकलना चाहिए। तुम अपने माई से बात कर रही हो। अरे डायरेक्टर साहब, चिंता मत ला, हमरे आवत है, आवत है। Light, camera, action. माई, माई। अरे कट, कट, कट। हम तोके बोले है भीतरा से बोले के, तब तू पिछवा से बोलत हऊ। अरे मोरे मैया रे, छी छी जीजी, का तू करत हऊ? पाद मारत हऊ शूटिंग पे? अरे ललकी, डायरेक्टर साहब तो कहेन है कि भीतरा से बोला। अरे पागल औरत, हम तुमको दर्द भरा आवाज में बोलने के लिए बोले हैं। तुम अपनी माँ से बोल रही हो ना, तो दर्द भरा आवाज निकालो अंदर से, पादने के लिए नहीं बोला हूँ। अरे डायरेक्टर साहब, एक मिनट, एक मिनट, हमके आवत है, फिर से अब गलती ना करब। इस बार सही से डायलॉग बोलना। Light, camera, action. अरे कट, कट, कट। ई कवन बोला है रे? डायरेक्टर हम है तो कौन बोला बीच में? ए डायरेक्टर साहब, हम बोले हैं कि कहीं तोहे कट कट करे में देरी न हो जाए, यही मारी हम बोल दिया। अरे सारे, डायरेक्टर हम है कि तैं रे? और ई कौन डायरेक्टर के अगवा खड़ी बा है? अरे साइड हो। ए टोपिया, हम मोछियाऊ, ढेर बोलबा ना, हम मोछिया धरी लटक जाबे तोहार। समझा कि नहीं? तोरे घर माई बहिन नहीं है, ऐसे मेहरारू से बोल जात है। ए डायरेक्टर साहब, शूटिंगिया लेट होत हो, जल्दी शुरू करा, डायलॉगवा बोलवावा। चलो, लाइट, कैमरा, एक्शन। माई, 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 हमके बचाए ले। Cut, cut, cut. अरे महारानी, हम तोरे आगे हाथ जोड़त है, गोड़े गिरत है, तनी कायदे से बोला। अरे डायरेक्टर साहब, अब यहाँ दाई सही बोला। Light, camera, action. माई, माई, हमके खाना दे दे। हत तेरी माई की मैयत, शूटिंग करे आहिन, एके डायलॉग नाहीं बोल सकत हईन। अब लास्ट चांस देत हई, अब ढंग से बोलिहा, माई, माई, हम तोके बचाए ले, वैसे बोलेगा। Light, camera, action. माई, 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 हम तोके बचाए लेब रे माई। हाँ? ई त हम बोलबे नाहीं किहे, त आवाजिया कहाँ से आई है? ए, शूटिंग बंद करो जी, बंद करो। अरे डायरेक्टर साहब, हम तो खाली अपनी बड़की जिज्जी की मदद करत रहे। धत तेरी बकलोल मेहरारू की, एक एक डायलॉग नाहीं बोल पावत है। बनवारी, बंद करो कैमरा। चलो हटो, हो गई शूटिंग, बन चुकी ये लोग हीरोइन।